पत्तू का हम साइड कइ दी, पहुंची मामला टाइट कइ दी, रॉन्ग। यार अरविंद। हाँ भैया। हर साल तो यार हम सब भांग खाए के होली बितावत रहे, या साल ब्लेंडर पी के होली बितावा जाए। रुको जरा, सबर करो। कमई पिया, जितनी भौजियन सबके चोली रंगई के बा। अरे चोली रंगबे, हम साया के अंदर रंगब। अरे नटऊ, नाटा से साया में हेराई जाबा, पहिले हो हिसाब। परदुन देहेन 100 रुपया, नहीं 10 मेल दा। अच्छा। हाँ। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है। दूसरा नंबर केकर है? मधवा दे 50 रुपया, एके दा तीन मेल। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। रुको जरा। सूरज। हाँ भैया। हमके मालूम बा, तैं आधा पैसा जरूर दे होबे। अच्छा। वाह, क्या मुस्कुराहट है। अरे, एमे 5 रुपया तैं दे। अरे यार अरविंद, हमार गर्लफ्रेंडवा पिचकारी मांगे रही, वही में से 5 रुपया बचा रहन, वही दे दिया। अच्छा। नहीं जानत रहे सूरजा, तैं इतना बड़ा कंजूसी कइ देबे। मधुआ, मार पाँच बूंद करे मोहत्ता। अच्छा। हाँ। बाप रे! उठ, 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 भाग यहाँ से, भाग। हाँ बे, जात है, तोरे दारू बिना थोड़ी नहीं मरत है। तो रहने मारे पीट कर, तो पहले दू पैक बनाओ, पिया जाए। अच्छा। रुको जरा, सबर करो। हाँ। एहे, रहा नहीं जाता। जैसे मुंह में लिया हो आज ही। वाह साहब, देखा था, देखा था, सारन पियत है। हाँ। देखा था साहब, बाप रे, एने ब्लैक में दारू पियत है। आज होली है, तो एने पी पी जाही, दूसरे के दुआरे मारपीट करही। साहब, आज होली है। हाँ। का दूसरे के चक्कर में पड़ा है? अच्छा। ला, हमरे तरफ से ब्लेंडर पिया। लेकिन एक सेकंड। हाँ। हट सारी बहन की चोद।